लड़किये ढीठ बन जात ही। कब? शादी के 5 से 6 साल बाद। पहिले 18-15 साल में बनत रही, अब तो 2-4 साल में बन जात ही ढीठ। शादी जब होत है नॉर्मली, तो लड़किये का, केहू अगर तिरछा लग दीस तब्बो रोइ जइहें, कोई डांट दीस तब रोइ जइहें, कोई व्यंग बोल दीस तब रोइ जइहें, कोई कुछ भी कहि दीस, इशारा कहि दीस, तबो रोइ जइहें। खइहें ना, रिसियान रहिहें, पौड़ी रहिहें, कौनो मेर से काम करिहें, घरे मा विध्वंस मचइहें, नैहरे खबर करिहें। लेकिन जब समय धीरे धीरे बीतत है ना, 5-7 साल, 8 साल बीत जात है, ओकरे बाद ढीठ हो जात है। ओकरे बाद चाहे आग लाग जाए, चाहे कोई दिन भर चिल्लाए, चाहे पूरा दिन गरियावे, कोई कुछ भी करे, उनका कौनो मतलब ना। चाहे केहू मान करे, चाहे कोई अपमान करे, अगर ज्यादा दिल पर लाग तो धड़ाधड़ ओकर जवाब दिही और आई बढ़िया थरिया भर परसी, खाई और सोई। कहीं और इहो साथे कहे अइहें कि हम तो तोहरी ताईं चाल ना चलित, तू अगर हमरे साथे चाल चलत रहबू तो भर पइबू। जा, उल्टा उनका और सुनाए के आवत ही। एका कब? शादी से जब 5 से 7 साल गुजर जात है तब। एह लिए जेके नई शादी भय, उनका टेंशन लेके जरूरत ना है ना। एक दिन तोहरो दिन बहुरे, तोहरो दिन लौटे।